यतनी सब्जी काहे मंगाए, आलू प्याज टमाटर झउआ झउआ भर के? अरे मोटकऊ, कहे ना, हाँ सब्जी लाया, आलू टमाटर के बनाई लिया जाए। अब प्याज आलू के थोरी बनाई लियो। अब जब दाल वाल फूलत जौन, ओइके बड़ा बनाई लियो। अब ओइमा माठा मइहाँ थोरी डार दिया, थोरे झूर रख लियो। अरे उ तो ठीक है सासू अम्मा, बनाई द्याबे, लेकिन कुल ज्यादा खाना बनाइन अपने घर के हिसाब से। मोटकऊ, जतना कही तो वतना सुनत जाओ। जा तीन के तीन मिली बनाई डारो हाली हाली। आ परात भर के दुई परात आटा सान लिहो। आ खीर थोरी बनाई दिहो। थोड़ा जौन है चाउर डार दिहो। आ चाउर ननचुनिया डारे, महकुआ चाउर। अरे बुढ़ंचा, सब होई जाई, तुम ई तो बताओ अतना कुल खाना काहे बनवाए रही? आखिर के आवत अपने घर है? लोले लाल की नानी होरी, घुघुट्टा होरी, इससे मतलब नहीं। अब इन्हें बताई दे, को आवत को नहीं आवत। जा बनाई डारो जा, बाद में पता चलिन जाई। एका बुढ़ंची का जनी बतावन कौन पिरागलम है, बताई नहीं सकत है। जैसे लागत है के तेरही हुए वाली तेरही बुढ़ंची का बरम भोज कराई रही। का है भुनुर भुनुर करते घुघुट्टा हो? जन भुन्न भुन्न करे को हमसे बता साफ बात, ना बनावे को तो बताई दियो, तो उठाऊं डंडा फिर बहिन। अरे नाही बूढ़ा, अस काहे बतलात हो, डंडा काहे उठाई हो? बनावे में ना थोड़े करे है ना, खाली यह तो पूछी थे कि के घरे आवत है। अब ज्यादा पूछ पछाड़ करे के मतलब नहीं तुमका पंचन का नानी होरी। बनाए के रच के बनायो, अच्छे से बढ़िया स्वादिष्ट खाना रच रच बनायो। अच्छा चलो ठीक है सासू अम्मा, बनाइए लाई था। थोरे माठा के बरा भिगोए देबे, थोरे झूरी के। हाँ जाओ जाओ जाओ, बनाए लिया जाने, ब्यार हो जाइए, बना बना के धरो, तब हमका आवाज लगायो फिर। अब मेहमान उते होइहैं। चलो बड़कई दीदी, कौनो मगजमारी करस कौनो फायदा नहीं बुढ़ी वसी, इना बताई को आवत को नहीं आवत। चलो बनाई चलाई। चलो ठीक है, कुछ हुए तो बताई दिए सासू अम्मा। हमें कही तरह सासू अम्मा, हरी धनिया नहीं लायन, भुलाई गए ना, तो जाते तो अपने खेत से तूरी लाऊ तो। मोटका ना, जब अतना साग सब्जी बनी हुआ घरे ले लिहा रहे, तब दुई पाती धनिया नहीं ले सकतू रही, 5 रुपया का डरवाए ले तू। अब जाई हम लंदन में टूरा धनिया लेके आई जाए। अच्छा चला ठीक है, ना जा सासू अम्मा, हम पंचे जाई था अपन बनाए बना लिया, फिर ले आऊबे अपन खेते से दौरी के। आज बहिनी हमरे घरे बहुत खास मेहमान आए रहे। अब्बे न बताउबे बहिनी, सरप्राइज है। ज्यादा ना काटी से भाई छोटकी टमाटर वमाटर, जितने ये सब्जी में पड़ गया, सूखी सब्जी बनाउबे थोरे लगी है टमाटर। अच्छा मैं बड़कई जीजी ज्यादा ना कटबे। ये मंझिलाई जीजी, आटा तना नहीं साने का, पूरा परात भरी के बुढ़िया बताइस रहा, दुई परात आटा साने का है। अरे आटा उसानी के रखी दीना है, ये तना तो निखार इनके ला थोड़ा थोड़ा गोलिया ही अपन रोटी वोटी बने धीरा धीरा, सब्जी वब्जी बन जाए तो फिर वैसी ले बने चचरियाई जाए, वही निखार के रखा भाई सब सना सना आवत। अच्छा अच्छा ठीक है ठीक है। फिर कतनी ब्यार लागी बड़कई जीजी बस सागु बनाए मइहाँ? अरे बस बस, नंगचियाई गवा, थोड़ा उ पानी थोड़ा जरी जाए तो बस उतार के धई दीन जाए। का जनी बुढ़िया कही के खाते न तना खाना बनवाई रही, बताऊ तब नहीं न पूछो तब। अरे का करे के अपना सबन कहिया, बूढ़े जत्ता ऑर्डर दीन कर दियो, का करे के, जो कोई आई अपन खाई, चाहे जब मेहमान आवे, जत्ता खाना कहिन वत्ता खाना बनाई डारा के। रोटी न बनिहे, पूड़ी बनिहे, ध्यान रखियो। भेजै ना एको पतिया पिया परदेसिया, भेजै ना एको पतिया पिया परदेसिया, भेजै ना एको पतिया पिया परदेसिया। बरहे बरसिया पे लौटै विदेसिया, बरहे बरसिया पे लौटै विदेसिया। दुआरे डारै खटिया पिया परदेसिया, दुआरे डारै खटिया पिया परदेसिया, दुआरे डारै खटिया पिया परदेसिया। भेजै ना एको पतिया। जिज्जी, फिर रोटी सेंके तैयारी करा जाए। रोटी नहीं बड़कई जिज्जी, तुम तो कहत रहे कि पूड़ी बनी। अरे हाँ बच्ची, हम तो भुलाइन गए ना बा, रोटी सेंक सांक के रखी दीन जात है, बुढ़िया और टनटनात है। चला रोटी, ओ सॉरी सॉरी, पूड़ी, पूड़ी बनावा जाए। हे बड़कई जिज्जी, तुमका का लागत कि कोई गेस करो जरा? अरे का फालतू में यहाँ दिमाग लगावा, जेका आवे क होई अउबे करी, का पता बुआ आवत हुए, नहीं तो मौसी औसी आवत हुए, केउ न केउ तो अउबे करी। फालतू में यहाँ दिमाग लगावे से कौन फायदा, जब बुढ़िया बतौते नहीं तो। हाँ बड़कई जिज्जी, सही बात है, हमका लागत कहूँ बुआ तो नहीं आई रही, नहीं मौसिया सास अपन कहवावत हुए, वह तो बड़ी नीक है। खैर मौसी, मौसी तो हमार पंचन के बहुत बड़ाई करत के बड़कई जिज्जी। अच्छा, वही गंगापुर वाली मौसी? हाँ हाँ, वही गंगापुर वाली, वही तो बढ़ाई करती हमार पंचन का खूब पाए। चल अच्छा बतला न बच्ची, बनाई लीन जाए, आई जाए बुढ़िया टक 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 करी आए वही। नानी होरी, तीन के तीने मिली बतलाइन जुटी, अब तुम्हार पंचन के खाना तैयार नहीं भा, मेहमान नंगची आइ गए हैं। अरे तो बूढ़ा जब इतना बता रही तो यह बताई दिए कौन मेहमान आए रहे। ये घुघुटहिया जान के का करिया बे, यहाँ तो देख लिहिस, खाना बनावे पे ध्यान दे, फालतू के दिमाग ना लड़ा। अरे हम तो नॉर्मल है पूछित मनी, बताई दियो काहे खातिन जौन है कि सस्पेंस में रखियो है। अरे बनी गवा सासू अम्मा, बस बनी गवा, बस पूड़ी उड़ी ब्याला कहे, खीर बनी गए, सब्जी बनी गए है, अचौर वैसी भगवान बनाए के रसोइया धरी आए ना, बस पूड़ी पूड़ी जौन है बेल दिए पंचे, हाली हाली निखारी लई। हाँ ठीक, हाली हाली बनाई लिया, सही घरी के बनाई लिया पूड़ी, कम ना पारई। देखे बड़कई जिज्जी, अबहीं ना अपन बुढ़िया नहीं बताई, चली के खाली पक पकाए के बस। चल अच्छा ठीक हो, पक पकाई दिया, अपन पंचन का जौन काम है, वह काम करा जाओ। ले आई जा फिर और आटा उठा ले जा, जौन सान के रखा है। चलो ब्यालत जाई हम पंचे, और बड़कई जिज्जी तुम निखारत जाओ। तो बहिनी होरी, आज हमारे पंचन के घरैया में यहाँ बहुत मेहमान आ रहे हैं। कौन मेहमान आ रहे हैं, हमका पंचन का खुदे नहीं पता। बस खाना बनाए रहन खाली बहिनी होरी बस। अब हमार बुढ़िया हमसे बतौते नहीं, तीन जने से खाली बनवाए ले रही। अब आप लोग देखत जाओ को आ रहा। वैसे बहिनी होरी जौनी अइहैं बढ़िया अइहैं। खैर मौसिया सास हमारी बड़ी अच्छी, बड़ी तारीफ करती हैं, फुफुओ सास हमारी बड़ी अच्छी हैं। और हमारी जौन है बुआ, मतलब ऐसी वाली बुआ बहुत अच्छी हैं। हाँ, वैसे एक बात है बड़कई जिज्जी, अगर बुआ होती तो बुढ़िया तो इतना खुश ना रहते। हमका तो नहीं लागत बुआ होती, बुआ के आए तो ये खुश नहीं रहत कबो, काहे से कि बुआ तो एका दांदे रहती हैं। हाँ, अब जे कहू आवत हुए, अब का जानी बहिनी होरी, कहू तो होते होई, तब तो इतना खाना बुढ़िया बनवाई लिहिस, हम का बिना मतलब का थ्वारे बनवाई लई। बहिनी होरी, आपा लोग आ जाओ, बढ़िया टेस्टी आलू टमाटर एक सब्जी बनावा है, थोड़ी खीर बनावा बहिनी, आ पूड़ी निखारे जाइत है। आ जाओ, बस बैठत जाओ पंगत लगा के, गरम गरम खवावत जाई। हाँ बहिनी, खवाई देबे आप लोगन के, तब्बे अपने मेहमानन का खवाउबे, नहीं तो कहूँ कम वम पड़ जाई आप लोगन के यहाँ, बाद में ना खवाउबे, पहिले न खवाई देबे, ताकि कमी जस्ती कौनो बात न रह जाए, आप लोग का खवाई देबे, आ जाओ। चलो फिर बहिनी होरी, आ जाओ, फिर हम पंचे इंतजार कर रहे हैं ना, तब तक वीडियो का यहाँ एंड करी, तो आप लोग आके बैठा हुआ है बहिनी होरी, बढ़िया बढ़िया टेस्टी टेस्टी गरम गरम निकाल के खवावत जाई है ठेंगना में यहाँ बढ़िया। तो बहिनी होरी लिए जाई इजाजत, तब तक के लिए आप लोग इंतजार कर रहे हैं ना। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। नेक्स्ट वीडियो में बहिनी पता चली कौन मेहमान आए हैं।